अरे माई रे माई, ई हम काव देखत हैं। दुनिया में कुछ गणरा कुल उपजा रहा, दवाई छोड़ायन, आ छोलेन छालेन साफ किहन कंडी पाथे की टाइम। हे देखा या ना कई भैया। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, आवा दसा देखा। आ एतरा मेहनत से कुछ गणरा सब दवाई छोड़ायन, ओकरे बाद खुरपा लइके सब छोलेन साफ किहन। आ काला ये कोने पाथि के गयन कंडी। हे देखा आज तो मारी, हे देखा के ई आइ के हमरे छोले में कंडी वंडी मारी समकी आइ गवा। अरे मोरी माई रे माई, जवन जवन दसा बाटै, करै का ना कहै, अपन आवे कहि दिए पूरा पथनौरिये अपन आइ लेइहैं देखा ही है। ई केकर कंडिया भगवान, हे हियाँ, हमरे हे हियाँ तक लाइ के खड़ी आइ देहे बा कंडी बटोरी देहे बाटै। हम कहेन हियाँ भी टहुर लगाओ, त हियाँ का जनी के लाइ के बटोर देहे बा कंडी। आ उहे झगरुआ के मेहरिया उहे लाइ के हियाँ बटोरे हुए, उहे बगलिया पाथत रही हरामजादी। या ना कह दिया खबत्तर काटो कहे। एतरा मेहनत से दवाई छोड़ाए रहन, कुल खुरपा लइके छोले रहन, चिक्कन करे रहन। हे हियाँ ना आइ के नी, कुल कंडी बटोर के कइ देहे हैं। हम तउ कहन दूर ले छोले हई, अउ पाथा बढ़िया झुराइ जाए तब्बे बटोरब। या ना कह भतार काटो के देखा हे, देखा हे हियाँ ना आइ कंडी कुल बटोर के कइ देहे हैं। आ छोले के ना कहे, साफ करे के ना कहे। दिया सबरे के कुछ गणरा उपजा रहा है। भतार काटो कहियो ना देखाई परेन कि लावा छोल छाल के साफ कइ दी, ऊपरी कंडी पाथे बा। अउ हम आयन छोलेन छालेन त हे देखा हियाँ ना बटोर देहे बाटिन। अब हम कंडी वंडी पाथब ना, अब इनका भतार काटो के लखब। जहाँ आई हैं, तहाँ जान लिया इनका भद्दरई भाई आज, हाँ। भतार काटो आवे जल्दी, तब लख हम यही लखब ऐसे। कब आवत ही भतार काटो हमरे कंडी लाई बटोरे यहाँ जवन। कब से आए हैं मोटका कंडी पाथे। अबहीं तक का पाथि के लौटी नाय। का जानी ऐसी वही तना गई बा देखी तो। का रे मोटकी, अबहीं कंडी नाय पाथी भई, एतरा देर से आए है गोबरा लइके। का बात ये ना देखत यहाँ, अबहीं काल यहाँ आया हम दोपहरे तक का सब छोलेन छालेन साफ किहन। आ देखत यहाँ ई भतार काटी झगरुआ मेहरिया जानी बाटे। लाइ के हे यहाँ कंडी बटोर दीस, जहाँ हम छोल छाल के साफ करके गए रहन। का बात ये अम्मा देखत यहाँ, ई भतार काटी आइ के हियर गिर के मारा हमरे छोले में बटोर दीस कंडिया। का कहत है पतोहिया, झगरुआ मेहररुआ हियाँ लाइ कंडी बटोर दीस, जहाँ तै छोले रहे। हाँ, हाँ, अम्मा, हियाँ लाइ के बटोर दीस बा देखत यहाँ। हे, हियाँ जहाँ तू खड़िया ओकरे पीछे हो, हुआँ से लइके। ओ, हुआँ तक का छीले रहन सब। मारे कुछ गणरा, कुछ गणरा, कांटा कूटा मारे को उपजा रहा है। आओ, दवाई छोड़ाए रहन, तब के हम कहन लावा छोल दी, चिक्कन हो जाए, बढ़िया लाइ के पाथी अब बिहान से। ये भतार काटो पहिले ना, इन्हें हियाँ लाइ बटोर के कइ दीन। हे, हियाँ हमरे छोले में लाइ बटोरे यहाँ। अरे मोटकी, झगरुआ के मेहरिया जवन बा, ई बहु झगराऊ बा, बहु झगराऊ बा। देखत हा, भतार काटो जब छोले छाले ना आए रहे, त का करे हियाँ लाइ के बटोर दीन जब तू छोले रहू तो। हाँ, अम्मा वही के मारे हम पाथती ना आयन, कहती ना बया भतार काटो तोसे पूछी काहे कि हियाँ लाइ कंडी बटोर दीन। लेकिन वो हरामजादी देखाती ना आवई। हाँ, बहनी दीदी देखती है, आ यही तरह का बढ़िया फैलहर रहा। आ दिया सबरे का झकरा झुकरा, कुछ गणरा उपजा रहा सब। झलकुटिन झलकुटी रही। अब आए हमार पतोहिया बेचारी बड़की केतना मेहनत से सब छोलिस साफ करिस। आ देखिया, आई झगरू क दुलहिन भतार काटो। अब आई हे हियाँ लाइ के करे जहाँ छोले बा हियाँ बटोर दे यहाँ कंडी। ये सब हम दिया नाई करे के चाही सासू अम्मा। आ एतरा मेहनत से हम छीलेन छालेन सब साफ किहन, कहन कि पाथब दूर तक का अपन झुराए त बटोरब। आ ये भतार काटो आई हमरे छोले में बटोर के चली गई। रना बना उपजई कसेला हो बने फूलई मांदर। रना बना उपजई कसेला हो बने फूलई मांदर। ओही पर कई लोहरा हो उतरई एही पर। सैया कई गाढ़ा सरौता हो कजरौटा हमार। अरे राम रे राम, क्या या भगवान यही जूनी मारी गावत गावत आवत बा लहराए। हाँ, नहीं तो। अरे पतोहिया, वो देख, वो देख, वो झगरुआ के मेहरिया आटा आवत बिया गावत गावत, भतार काट में के। हे, हियाँ लाइ के कंडी बटोर दे हैं, मारे तउ के गावत गावत मारे खुशी में आवत हैं। हे, देखा, कई भतार काटी के लाइ के, हे, हियाँ हमरे बटोर के कंडी कइ देहे बा, आ तउ के मारी गावत गावत मारे खुशी में आवत हैं। थुअरक छोले रहन है, अब मोटका भाई रही ढेर के छोले रही, अब आने के कंडी ले जाए के बटोरी दे, हाँ, अपना फैलहरे में पाथब हाँ, हाँ, नहीं तो। आवा, आवा, भत्तर काटा, आवा, कंडी पाथा, आवा। हमरे छोले में जवन लाई कंडी है, यहाँ बटोर दी हमरे आधे छोले में। ये ना कई भतार काटो के देखा, सरकारी जगह है, आटे तो थोर थोर बहिनी दीदी सब पाथी लिए, छोले छाली लिए, साफ कइ लिए। तो छोले छाले के नाय देखाई परिन भत्तर काटो, हे देखा लाई के हे यहाँ हमरे बटोरे हैं। आवा बताई तहार भतार काटो नहीं के। लावा यही कुरई, आ यही मोटका कुआर जहाँ कंडी बटोरे है, यहीं से पाथा लइके जाई बाहरी का। अरे माई रे माई, बहुत गंभीर रहा गोबारा। हे मिर्चा, हे मिर्चा, ए पाथा चली आई लइके, हे यहाँ हमरे कहाँ तक का छोले रहन, भतार काटो लाई जौन हे यहाँ कंडी बटोर के कइ दिहू। अरे माँ, हाँ ना, इधर का देखा भतार काटो के छोले छाले के ना काहे, चिकन में आया है, ये देखा हमरे बटोर के कइ दिन, केतना दूर ले छोड़ के गए रहन भतार काटो की मिर्चिया हो। अरे मोरी माई रे माई, जानो मोटकी आए जा का? का कहतिया हा मोटका, का कहतिया हा? अरे चिमिरकिया हो, मिर्गिया हो नहीं के। अहो, हुआँ तक का हम छोले रहन है, कलिया भाई छोड़ के गया। आ तू कौन मौका मार कंडी है, यहाँ लाई के बटोरी दिहू हमरे आधे छोले मा। तू है के कही थी यहाँ लाई कंडी बटोरी का? क्या कही तू है यहाँ कंडी काहे तू लाई बटोरी? जब हम हुआँ तक का छोले हैं, तो तू ओकरे भरिए छोड़ के पाथतिउ ना, चिमिरकिया हो, मिर्गिया हो नहीं के। अरे हम कहन कि दूर ले मोटका छोले है, लावे यही बटोर के कई दिए, और हमहू यहाँ तक हो हुआ, तक पाथि लेई कंडिया, जौने हमारा जुराई जाए। अरे हकला हो, मिर्गिया हो, चिमिर्गिया हो, तू यहाँ के छोले हो, तू चाहे जितना दूर ले पाथती हो। हाँ, केहू तुम्हें मिनहा करे रहा, तू ना छोला ना पाथा, है ना, तो हमारे छोले में आया यहाँ पाथे, अब बटोर के धई दिहू कंडिया, कुल एका कंडी झट से बाहरी टार के करा, अब जौन गोबर हुआ कुरे दिहू झट से, ओका गोबर झट से उठावा, अला जाए के हुआ वही कोने पाथा, और जा छोला हुआ तक देखत या बाटे फैलहर। कहा ये नानी जगह ये, हमरे छोले में तोहार आँख फूटे दे देखात बाटे कि जगह बा फैलहर। और तुम्हें फैलहर जगह ना देखात बा, चिमिर्गिया हो, मिर्गिया हो नहीं के। अरे मोटका, ना झगड़ा करा भिनसारी भिनसारी के पहर, पाथई दियतिउ हमका, हैं, नहीं तो उतना फैलहर तबा पाथतिउ ना। अरे अबही तो कहत हिया हमका पाथई दिया, करे मिर्गिया ही, चिमिर्गिया ही। अहो, हुआ तक का फैलहर कहे ना छोड़िए तू पाथई, हमरे छोले में आया यहाँ पाथे। हाँ, नहीं तो यहाँ पे देखा जैसे हुआ, बिना जोरे जा कनी, छोरी उठा चिकन होई गबा, चिकन पाई तो आया, मजा मारे हो देखा यहाँ पे, चिमिर्गिया हो, मिर्गिया हो नहीं के। कल ले झट से ई कंडी जौन चुरिया है, बटोरे हलाई के हमरे में, एका कंडी झट से उठाई बाहरी करा, और जौन गोबर कुरवत यहाँ, हुआ तक का सब हमही छोले है। और वही कुल मारे जंगल जंगल देखा बा, कुछ गड़रा कुल उपजा बाटे। अब ऐसे तो हो रहा, चिमिर्गिया हो नहीं के, हम छोले छाले चिकन के हम तवाजु हमरे पास है। झट से बाहरी गोबर टार के ले जा, और लाके खुरपा फरुहा लाके छोल के साफ करा, तो वही लाके पाथा। मुँह बाई के आया है, चिमिर्गिया हो, मिर्गिया हो, कंडी पाथा है। जा हम छोल दे, चिकन कर दे, या नहीं तो। अच्छा ठीक बाटे जीजी, अब कुरे दे है, लावा कहीं पाथी दिए, अब ओकरे बाद ई झुराई जाए कंडी, तो जौन बटोरे है उ हो, जौन पाथे है ई हो, सब टारी लिया भाई। अब जात है खुरपा उरपा लाए, अब छोल डारब हो, हुआ तक का दूर तक का हम हो, दूर ले छील डारब, चिक्कन कर लिया भाई। ठीक भाई, मुँह बनो नहीं के, चिमिर्गिया हो, मिर्गिया हो, रगिया हो। ठीक बाटे, जहाँ झुरान उहो कंडिया, जौन बटोरे है यहाँ, कुरिया दे है, जौन लाई के तई है दे है। कुली ना हटाई जो, तो तोहारी कंडी फूंक दिया, भर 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 बारी जाए, का जान लियो, मिर्गिला हो। अरे, जब एतना का फैलहर बाटे, चाहे जहाँ तक का छोली डारा पाथा, केहू मिनहा करे बाटे, आ दुनिया जगह तैयार देखाती बाटे। का दूसर के जौन छोले छाले रहे, वही में आए के पाथा लागा। जब कहा था कि है, कुरही दे है, पाथी लियाई, आ जुराई दे, कुली हटाई लिया, तब का दोनों जनी मारी, सासू पता हो, मारी बार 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 लगाए है। पाथी लिया था, कुरही दे है ना, दुई तीन दिन में जुरान जहाँ टठाई जाए, तो हम टार के धाई लिया भाई, अपन, ये जौन बटोरे है, ले जाए, कुहरी हम कह लिया, छोल के हम फैलहर चिक्कन कह लिया भाई, दूर तक का। ठीक बा, चला सासू अम्मा चली घरे। अब भूख लाग गई यही भवानी की जाए, यही फेंकरत फेंकरत हमारे भूख के हमरे लाग गई। चली खाना वाना खाई। हाँ, यही हम तो हमहू भूखाई गए। हाँ, कहन खाए वाली आई तो कि हम कहन मटकी इतना देर भाई लइके गए गोबरा पाथिन के ना आई जाई, देखी काऊ भवा कहूँ झगड़ा करैला कहूँ, काऊ भवा काहे ना आई। अब एक बार हमहू देखे चली आए, हमहू तो यहीं रह गए। चला चली मटकी चल खावा जाए खाना। चल थई पाथी दिया भाई झुराई जाए, वही लागे ले जाए के वारी अपने वारी कइ लिया भाई। का हम जानी कि ई मटकी छोले छाले बात हम कंडिया बटोर दिया बा, पाथी दिया तो झगड़ा करे लागे हमसे। अखनो इनके जगह रही झगड़ा करे लागिन जवन बाजी खड़ी भई सासू पतोह दोनों जनी। हाँ, ई तो सरकारी जगह है, चाहे जे चाहे जहाँ ले पात है। लेकिन हमरा गलती आटे, हाँ। अब छोले रहीन मटका, अब वही में हम कंडियो बटोर दिहन तब के वही में पाथती हुए हम, तब तो बिगड़िन रहीन ससुइयो पतोहियो। चला ठीक बा, पाथी देई, आ जाई खुरपा लाई, फरुहा लाई, हो हुआ तक का दूर तक का छोले डारी, बाड़ी है चिक्कन कैली, आ वहीं पाथब। अपने वाला जाए कंडी बटोर लियब, जवन इनके बटोरे है। हाँ, नहीं तो यार, एकदम दोनों जनी सासू पतोह मारी हमरे जीव का लाग गए रही। ललकी, या ललकी। का बा सासू अम्मा? का बा हमार गोहरावती यहाँ? अरे या ललकी, हम कहन खाना वाना बना हुआ, चलाओ दे खाई। आओ खाई लिया जाई खेते बारी, टहरी घूमी बहरी आई देखी, कहाँ खादी डारे के बा, कहाँ सींचे के बा, कहाँ निरावे के बा, खेते बारी घम घम भा बा नहाए, वहाए लिया ना खाए वाई लिया जाई, टहरी घूमी आई। अच्छा बैठा खटिया पर लइके हम आवत हियन खाना। इनका बुढ़न चौका दइ दिया था खाना वाना। आ जौन हमरे मोटकी जनिया है, जीजी हमरे, जेठानी हमरे, उनका तो आज हम खाना दिया बना, हाँ, नहीं तो। आज हम अपने जेठान का खाना दइ नहीं सकित, हाँ, नहीं तो हमें यही रोजे माजी धोई बनाई खियाई, यही घर में कुल पूरा घर भरे काम हम ही करी थी। आ मोटकी जीजी ही यही है, खा ले, खा के भर्रा से निकल गई है, हाँ, नहीं तो। अब भाई खाना नहीं बना बा, सासू अम्मा खाती ना आया है, आके बैठी है, हाँ। नहीं बड़की पतोहिया खाना बना बा, ललकी गई बा लावे खाना। कहिस कि बैठा खटिया पे हम खाना लेके आवत हियन। तो हम बैठ गए, लेके आवत हियन, परसत हुए। खाए ले तहु मटकी खाए ले, देखत यहाँ देर होई गई बा, खाए के जूनी होई गई, टाइम होई गई बा, खाए के, खाए ले। अरे सासू अम्मा, खा तू पुरनिया मनई हुआ, तारे ज्यादा भूख लागत के धारन खान पुरनिया हुआ, खाली हुए खाना ले बा, हमरा सब दाना, दाना चबाई न चबाई ले थी। चला खा सासू अम्मा, जाई हम कपड़ा नहाई के वहीं धई दे, यही तसला में छांट के। आओ चली गए भुला गोबर पाथा, पाथ के आयन। जाई कपड़ा फैलाए, तो लगे आई खाई, खाता लगतो अम्मा। चल, थई बूढ़ा का दई दिया, खाए ले है। आ जान मटका है, आज हम उनका खाना दिया बना, हाँ। यही घर में हम बनाए, बनाए खवाई दुनियन, बर्तन माजी, खाना बनाई, आ ये मटका खाए ले है, मजे से ताकि खा सकी नहीं है। हाँ, नहीं तो सगर दिन हम यही घर में काम करती रही थी। सासू अम्मा खाती है, और जाई हम कपड़ा फैलाए आई छत पे, जौने झुराए जाए, वही लागे फैलाए हुए छांटे हैं, तो अब सुखा जाता था, बढ़िया घाम भवा देखा था। अब भुलाए गए ना, गए ना पता ना के हुआ, झगड़ हुआ, मेहरी भतार काटी झगड़ा करे लागी, हुआ कुछ दिया लाग गवा, आ जाई झपट के फैलाए आई, वही लागे आई खाई वाई। ये सासू अम्मा खाना। ला, ला, धर पतोहिया खाई, बहुत तेज भूख लाग गई आज हमरे। राम धे कहती है ना बहिनी दीदी, अउ ये तरह का जोर ठंडी हुआ था, अउ यही वहाँ बहारी, दुआर बहारी, बर्तन माजी, खाना बनाई, अउ लकड़ी जुहाई, कंडी जुहाई, पानी भर के लाई हो हुआँ नलका बाटे, अउ खाना बनाई, तो सबका परसी परसी दिए, तो सब खाए, तो पाछे का खाई थी, चाहे पाई खाए का, चाहे ना पाई खाए का। हाँ, तो वही तुम्हारा आज हम अपने जेठान का खाना ना दिया भाई। हाँ, नहीं तो कहाँ ले बने बने खवाई भवानी की जाए। हाँ, लेनी। अउ अब वो आपन अलगे बनाइ के खाए, हम आपन अलगे बनाइ के खाबै। हाँ, नहीं तो दुनिया में बर्तन माजे के परा था, यही में हमार हाथ गोड़ ठंडाइ जात है। अरे, ये मजे से खा लेंगे, खाए के भर से निकल जाइए। का रे पतोहिया, यार तो बनाए है बहुत बढ़िया, चटकार बना बाटे, बहुत चुआख निमोना बाटे। ऐसे निमोना बनावा करा दुल्हनिया, कितना मस्त निमोना आज बना बाटे। या ना कई बूढ़न चौकट वही निमोना में जीव लाग बा, है नहीं तो कहाँ हमार जीव लाग बा, कब जेठानी आवे, उनसे हम लड़ी जाई बाजी परी, और खाना वाना ना दिए, अलगे बनावे खाए, और इनका बूढ़न चौकट हुए निमोना में परी बाटे, चोख बनावा, चोख बनावा, है रटना रटे यहाँ। तो का करे सासू अम्मा, अबे बढ़िया ना बनाए रहब, तब तो कहा क्योंकि का जानी का उसुन के धाई दे हैं, किंचन नीक नाई ना, चोख नाई ना, तो नीक बनाए है, तब कहती है कि नीक बनाए हैं। अरे बच्चा, हम ही कहा था कि निमोनवा आज बहुत बढ़िया बना बा, टेस्ट बा हमा, अउ चोख बाटे। आ ऐसे रोजे बनावा करा दुलहिन, केतना बढ़िया नमूना बना बाटे, केतना नीक लागत बाटे। का आज हमार जीव लागवा कि आज हम जेठानी जी से बाजी परवाए, अउ इनके साथे हम रहा बना, हाँ, नहीं तो कुल घर भर के काम बूता हमहिन करी थी। आ ये झर से खाइए, भर से भागी लेइहैं। हाँ, ले जा बच्चा, खाई लेना, खाई गए। अब नहीं गल्ली बाटे, बहुत बढ़िया नमूना बना बा एकदम। ढकरे लागेन दुलहिन, ले जाया का धरू। अच्छा, लो ना, वाले बाल्टी में डार दियो, भैंसी हमार खाई ले। झूठ कूठ ना बहावा कर पतोहिया, सब भैंसी के दई दिया करा, खाई लिए। आ खाई पी लिहन जाई, चली जाई खेते बारी टहरी घूमी आई, खेते का दिया खियाई, कवन चीज के सबा, कवन चीज के सबा, कहूँ लहसुन भौरे लाए त नाई भवा बा, ओका निरावे भौरे के रहा। आओ, कहूँ आरू में खर भवा हुए निरावे के हुए नाई, सरसों सींचे लायक भाई हुए नाई, सरसों उखाड़े लायक भाई हुए, गजनी हुए उखाड़ लिए, किंची बीरे रह जाए। आओ, गोहूँ में कहूँ खाद वाद डारे लायक भाई हुए, सींचे लायक, तब आई बताई दिए अपने भैया का जाए सींच दिए, खाद वाद डार दिए, हाँ, और का। ए छोटका, छोटका, ला बच्ची खाना डाल दिया, हम खाई लिए, बहुत भूखी लाग गई। छोटकी, आज हम सुबह रवाए गए न, नहाई लिया, और नहाए कपड़वा ना फैलाया, न चुराए के छांट दिया, अब वहीं धई के नलका लगा चली गए, अब गए गोबर पाथे, अब वहाँ जौन झगड़ उसमें हरिया बाटे, भतार काटी वहीं बजनी बाजे लाग, बस ये में वहीं दिया लाग गए। फिर आए हमारे ध्यान बाबा, तो हम कहन लगा कपड़ा फैलाई दिए, घाम बाटे, जइहे झुराई जाए, ठंडी के मौसम चलत बा, कपड़ा सुखाई जाए, नहीं तो के फिर 4 बजे सीटी पड़े लागत है। ला, ला, छोटकी खाना खाई। अरे हमारी माई रे माई, बप्पा रे बप्पा, या ना का खाना ना दिया ये खाए। ए जीजी, सुन लिया कान खोल के, आज हम तोहरे हिस्सा खाना वाना नहीं बनाए हैं, जानू कि नहीं? हाँ, नहीं तो जा अपन बनाई के तू खाई लिया। का कहती है छोटकी, का कहती है देवरनिया? आज हमार संती खाना नहीं बनाए है, आज हमका खाना ना दिया भी, करे देवरनिया? हाँ, हाँ, आज हम तोहर संती खाना नहीं बनाए हैं। अरे हमारी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, का रे छोटकी, ई का है का हमार संती खाना होता है आज नहीं बनाए है? का रे देवरनिया, आज हमार संती खाना काहे का नहीं बनाए है? हे जिज्जी जानियो, तारे भगवान दू ठो हाथ दे हैं, दू ठो गोड़ दे हैं, आ जा बनाई के खाई लिया अपने। हाँ, नहीं तो का जानी के इनका मटका पपड़ा बनाई खवावे। हाँ, नहीं तो बनाए रहबे ही। ठंडी मनी दौड़ दौड़ बर्तन माजी, दौड़ दौड़ झाड़ू लगाई, दौड़ दौड़ पोछा लगाई, आ बनाई के धरे रही। आ ये मटका जल्दी से मांग के खाए के भरोसे निकल जाइए तब के। अरे हमारी मैया रे मैया, दैया रे दैया, आबा दसा दिया खा छोटकी, ये काय? हम तो जाने नहीं रहन कि छोटकी कहियो ऐसे हमारे साथे करे। अरे हमारी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, आई दादा। ई कैसे छोटकी टपर टपर बोलती बाटे? हाँ, तो बोली ना तो का करी मटकाऊ नहीं के? ये तोरे लाते के तरे दबानी रही हरदम बोली ना, हाँ? हम बोली ना ऐसे हमका रेड़िया रहा है। बनाई बनाई खियाई बा, आओ गुलेस गुलेस बगली होई जा। मटकाऊ नहीं के, तबे तो हम कही काहे कहे। हमारे जेठानी मोटा चली जाती हैं, हम दुबारा चली जाती हैं। हम यही घरे में खाना बनाई, बर्तन माजी, झाड़ू पोछा लगाई, आओ वो मजे से खाए के तब के कल्ले में खसा के लेबू। ना माजे का, ना पोछा लगावे का, ना झाड़ू लगावे का। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे मोरी दैया रे दैया, या काई दिया खा, का रे छोटकी, का रे देवरनिया, आ तू, तोहार शादी बियाह भवा करियन, आओ, एतना बढ़िया से तुमसे प्रेम से बोलत चालत हयन, आ छोटका तू खाना बनावती है, आ हम चली जाई थी, आ यहाँ रन के भैंसी खियाई, पानी पियाई, गोबर बटोरी, फिर चली जाई गन्ना छोले, आ गन्ना छोल के आई तो फिर जाई गोबर पाथी, फिर कोयर काटी, फिर घासी का चली जाई, त का रे देवरनिया कब अम्मा जना दो ना करी, त फिर छोटकी तहिन जा चली जा गन्ना वन्ना छुअल, आ गन्ना छुअल, घास छुअल, गोबर पाथ, आ कोयर काटू, सब तय कर, हम खाना बनाई लिए, हमें त खाना बनाए मजा रहा था, चूल्हा जला दिए, बढ़िया तापा करे, बना करे, आ बर्तन भरोसे माज लिए, बर्तन माजन कौन बड़ी मेहनत, जैसे लागत बा, छोटकी हम कहियो कमाई नहीं करे हैं। अरे बहिनी, तू साल भर से आवत जाती है, तो बनावे खवावे लागियो। नाही त छोटकी हम 4 बजे रतिया के उठत रहन, खाना वो बनाई लियत रहन, आ ओकरे बाद जाई बूढ़ा वाली रहे, कोयरो खवा दी, पानी पिया दी, गोबर बटोर दी, गन्ना छीले चली जाई, गन्ना छील के आई, जाई गोबर पाथ आई, ओकरे बाद खाए के मान धोए के घास के चली जाई, फिर घास लेके आई, फिर खाना बनाई, फिर सबका खियाई, फिर अपनो सही पियत रहन। फिर सबेरे ही उठ के जाई, खाना बनाई के चली जाई, गन्ना छोल लाई। अब तू आयु चार दिन का कहती है कि हम अपने बनाई खियावती हैं, और मोटा तो चली जाती है। जा, जा, तै गन्ना वन्ना छील, गोबर वोबर पाथ, पतरकी। छोटकी, अब हम कई लेबै घर के काम करे में, कंचा ना बेर लागत। हुआँ जाए गन्ना छोले, कोस बजे जाए गन्ना छोले, आ जब गेड़ लेके वो मुड़े पठाई के काखत काखत तब पता चले। जा, जा गन्ना छोल लावा, हम बनाई लेबै, रह तू ना बनाई के हमका खवावा छोटका, हम तुमका बनाई खवाई लेबै। अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा, का कहत या मोटका, हम जाई गन्ना छीले, हम जाई गोबर पाथे, हम जाई घास छीले। हाँ, देखा है ना, कई जेठान कई हमरे देखा, तो हमार मालकिन होइ गया, हाँ, हमसे गन्ना छिलाऊ, घास छिलाऊ, गेड़ छिलाऊ। हे मोटका, कान खोल के सुन लिया, हम न तोहार हिस्सा खाना बनाए हैं, न तोहार हिस्सा खाना बनाऊब, न तुहे खाना खाए के दियबै। और तू अपन खाना अपने बनावे, अपने खाए, अपने माजे, अपने सैंते, अपने झाड़ू करा, अपने पोछा करा, तब फिर अपने जा गेड़ छोले, घास छोले, और गोबर पाथे, हम ना मिनहा करत हैं। ए हे डौरनिया, या सना करा छोटका, नहीं तो केतना हंसी का हंसारती होए, सब टोला बियरा का मनई दूरिन से मजा लेइहैं, मजा लेइहैं। हे देखा देवरनिया जेठनिया के बाजत यहाँ झगड़ा करत यहाँ, हे देखा। नहीं, नहीं, मोटका, तू रह दिया हमका सिखावे का। अब हम अलगे रहबै, अलगे। हम तोहरे सबके साथे ना रहबै, हाँ, नहीं तो झउआ पर खाना बनावे के पड़े, झउआ पर बर्तन माजे के पड़े, और इतना दूर तक का सब बहारे चढ़ावे, हम चली जाब वहीं के घरे, वहीं बनाउब खाब, वहीं रहब। और तोहरे सब अपन हियाँ बनावा चनावा। अरे मोरी मैया रे मैया, ऐसे कैसे अलगे हो जाबी छोटकी? ऐसे कैसे अलगे होबी छोटकी? अरे ऐसे कैसे अलगे हो जात है, ऐसे अलगे हो जाबू कैसे? करिया छोटकी, जब बूढ़ा बूढ़ा अलगे रह जाइए तब तो अलगे रहबू। अब ये बूढ़ा बूढ़ा का जानती ना है तू, बोलती ना जाऊ लगता का जानती है कि बूढ़ा बूढ़ा बहुत शुद्ध है। आ जौने दिन सुनी नी बूढ़ा कि कहती बाटी नी अलगे रहबै, छोटकी पतोहिया कहती बा अलगे रहबै, वही दिन तू खेत के नैहरे करिए, जान लियो देवरानी, तुम्हें बताई दियती हैं। का कहती है मोटका, का कहती है? बूढ़ा हमका खदेर देइहैं? आखिर काहे खदेर देइहैं? हम अलगे रहबै, तू अलगे रहा, तू बूढ़ा बूढ़ा के लइके रहा, हम अकेले रहबै। आई गया ना खियते, काहे ना भाई लइके मलकिनिया खाना पीना आए ना है भाई, पतोहिए लइके आए खाना वाना दई जाए। आ यहीं आलू गोड़त गोड़त हमार ये जानी लिया, ये तरह जूनी होई के, अब भाई केहू हमरे घर से निकरी ना आए। अरे छोटकी, अबहीं बूढ़ा बुढ़ऊ का गुस्सा पे नाहीं देखे है तू। हम देखे है, हम जानी थी। अच्छा छोटकी, बुढ़ऊ खाना वाना खाए है कि नाहीं रे? ए मोटका, चाहे बुढ़ऊ खाए, चाहे बुढ़ऊ ना खाए, हमसे केहू से कौनो मतलब नाहीं ना। अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा, दैया रे दैया, अरे बुढ़ऊ के घर में बाटियो तू। कहो छोटका कहतिया हम, चाहे केहू खाए चाहे ना, हमसे कौनो मतलब नाहीं ना। आ कहूँ बुढ़ऊ सुनी लीन कि इसे छोटकी पतोहिया कहत रही, तो जान लिया तोहार भद्दरई बाटे है, नहीं तो। जान मार कपारे पे चढ़ी चली आवत या हमरे, हमका एकदम पियावती ना आया है, नहीं तो भाई बुढ़ऊ जनती ना तू। हाँ, हाँ, रह दिया मोटका, का बुढ़ऊ हम मुरई गाजर थोड़ा हुई हमका खाई लेंगे, वही डर के मारा ना बोली है, नहीं तो। अरे राम, अरे राम, या ना, ना, दुई मिला का करती है भगवान, तबे तो कही हमरे खाना पीना केहू ना लइके आवत बाटे। का रे बड़की, काहे ना खाना वहाँ लइके आए? आलू गोड़ा तरह ना लइके पहुँचाए पायु। अबे चट्ठी बनाई गिना हुआ तब अबे कचालू बनावतिउ, घुघुरी बनावतिउ, सिखरन बनावतिउ, लइके जातिउ पहुँचाए आवतिउ। अब हम पुरनिया मनई वही खेते में अकेला आलू गोड़ा था ना, नाहीं दिया कि परिउ लइके कि पानी दे आई कि गुड़ दे आई, खाना दे आई, नाहीं लइके देखाए परिउ। अरे ससुर जी, देखा था, छोटकी के, ई तो हमसे बहुत देर से बजानी करती बाटे, जब पावती बाटे, तो हमें का कहती बाटे, तू का बूढ़ा का, हाँ, हाँ, का कहती बा, का ना है दिया भाई केहू का, हम का ना है ना दिया भाई केहू का, अलगे बनाई के खा भाई। का बड़की पतोहिया, का कहती बा ई, का कहती बा ई हरामजादी, कहती बा हम खाना में केहू का ना दिया भाई, का रे बड़की पतोहिया? अब हम का करी, अब तो बुढ़ऊ गुस्सा जाता है। अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बापा रे बापा, अब हम का करी? अब तो बुढ़ऊ गुस्सा जाता है, अब का करी? अरे मोरी माई रे माई, हमरे तो बहुत डर लागत बाटे। अरे मैया रे मैया। हे छोटकी, छोटकी रे, बुढ़ऊ गुस्सा जाता है। जा कह दे खाना लेके आवत है। देखत है बुढ़ऊ गुस्सा जाता है। हे मोटका, तू जा बुढ़ऊ से कहा खाना लावत है, लावत है। हम ना जाबे कहे। हाँ नहीं तो, हम हुआँ बुढ़ऊ के कौनो देरी नहीं परी बाटे कि जाई बुढ़ऊ के खाना लेके पहुँचे, बारी फाटी परी जैसे पहुँचे। हाँ नहीं तो। हम वैसे अलगे रहवैया हैं, तो कहती हैं, "जा बुढ़ऊ खाना लेके जा दे दिया।" हम बुढ़ऊ खा के हो ना दिया भाई, हाँ, नहीं तो। अब हम का करी? हम तो यहू अरिया से डर लागत बा हमरे, और यहू अरिया से डर लागत बा। अब का करी? चल भाई, साफे साफ बुढ़ऊ से बताई दिया भाई भैया, चाहे डांटी जाए, चाहे मारी जाए, चाहे भगाई जाए, हम का करी, हाँ, नहीं तो या तो सबेरे उठेन, नहाएन, छाँटेन, चली गएन पथनौरी के हुआँ, झगड़ुआ में हर भतार काटी अर बजी गए हमसे, अब ऐसे आएन, कहन कि चली खाई दी कर, तहिया छटका हमसे अर बजी गई, हाँ, नहीं तो यार तो हमार, खाई पिए नाहीं है ना, वैसे करुआ तबा पेटे में दूसरे, इनके दुनो जने के बीच में पड़ गए। अब चलते हैं हम बताई दिए साफे साफ बुढ़ऊ से, और चाहे इनका मारे, चाहे इनका गरियावे, चाहे इनका भगावे, हमसे कौन मतलब बा? हाँ, नहीं तो। अरे ससुर जी, ई कहती बाटे कि हम अकेले रहबे, अलगे बनाई के खाबे, और हम केहू का खाना ना बना के खवाए पउबे। ई बुढ़ऊ ऐसे कहती बाटे ससुर जी, कहती बा हम बुढ़ऊ टूढ़ऊ के हमका नाय परी बाटे कि जाई खाना लेके दौरी। खाना कहती बा बुढ़ऊ कहती बा कि हम बुढ़ऊ टूढ़ऊ का खाना ना दियबे। का कहती बा, का कहती बाटे? कहती बा हम खाना केहू के ना बनाई के दियबे, अलगे खाबे। हाँ, हाँ, बुढ़ऊ, ये इसे का कहती बा, छोटकी। ये इसे कहती बाटे रे, ई छोटकी। बगल हो, बड़की पतोहिया त बगल हो त। हो, देखा या ना खाए। भैया जात है ना, यहाँ दुई तीन होइ जाए, यहीं आपन ई छोटका जाने, या बुढ़ऊ जाने, आपन दोनों जने निपटाए। हाँ, नहीं तो केतना समझाए छोटका का कि दहकच्चन ना मचाओ, बुढ़ऊ खाना दे दे, बहरे से आवत है, लेकिन ये का नाई मानिस हमार हरामजादी, ये का हमार बात नाई मानिस। का रे हे, चुरइलिया से कई खड़ी है, जौन बरवा झोखरा की है। सुनत है रे हे, पतोहिया चतोहिया हे, दुलहिनिया चुलहिनिया। का बा बुढ़ंचू, का बा बुढ़ंचू, मारी एक लागे आके हमरे कपड़ा पे चढ़ी आवत है। ओतन रह के बोला, हमरे ऊपर ना चढ़ी आवा। ते हम कहत हन खाना पीना बनाए हो तो लाओ, हमका दे, हम खाई, हमरे बहुत तेज भूख लागी बा, बहुत तेज गुस्सा हमरे लागी बा। खाना पीना तो हम बनाए ना है आज। अब देई तो देई, का देई? आज हम खाना नहीं बनाए। आखिर तू खाना काहे नाहीं बनाई जब घर रही हू? तू के कहिस खाना ना बनावा? हे बुढ़ंचू, हमरा से ज्यादा टोय टोय करा ना। अब हमका केहू कहिस सुनिस ना, हम अपने मन से नाहीं बनाएन खाना। बनाए रहन थोड़ी अपने भरे का अपना खा लिया ना, हम केहू का खाना पीना नाहीं बनाए हैं, ना ठेके लिए हैं सबके, जाने कि ना बुढ़ंचू नहीं के। ई का होई? का रे, ऐसे हमसे तो जबान लड़ावत है टपर टपर। का रे, हम का नाहीं जानत है तोर ससुर होई? आ हमारा घर है, हमारा दुआरा आटे। भाग जा हरामजादी, यहीं से भाग के जा, हमारे घरे ऐसे मनई काम नाहीं ना। है ना, का जानी का कुलच्छिनी आइके पहुँची गई हमरे घरे, मारी उ सब चापर करत चली जाती है, चपरहिनी हुआ तू। हाँ ना, केतना हमार बड़की पतोह केतना बढ़िया काम करत रही जब से आई बाटे। आ तू जब से आया है यही घर में दहकच्चर मचाए रखत है। रोज का रोज कहियो नाहीं ना कि सुख से खाए पी लिए सब जने। रोज दहकच्चर मचाए रहा तू, रोज कुछ ना कुछ, एक बारी जरूर गुहार मचाए रहबू। भाग जा हरामजादी हमरे घर से, हमरे घर में तो जरूरत ही नाहीं ना, ऐसे मनई तो हम देखे हमार खून जरात है, हाँ नाहीं तो। भाग हमरे घर से, भाग, भाग, भाग। जा अपने माई बाप किहाँ, वहीं रहो अपने माई बाप के कपारे पे। अरे मोरी माई रे माई, हम तो कहिया ना अब्बे पूरा जैसे मोटकऊ का निजा करा करके भाग गई, वैसे बुढ़ऊ भाग जाइए। हे देखा बुढ़ऊ हमार तो मारे दौड़ा है, अरे मोरी माई रे माई, अब का करी हम? आही जा तू हरामजादा, हमसे मुँह तोड़ी करबू, हमसे, हमरे कपारे पर चढ़त चली आवत यह। हे देखा, काल काल के लवंडी आया है, हमसे बजनी करे। ले हरामजादा, हमसे मुँह तोड़ी करबू, हमहू का नहीं डराती, हमसे मुँह तोड़ी करबू। ले हरामजादी नहीं के, काम करबी कि ना करबी हमरे घर का, अलगे रहबी कि कम रहबी, अलगे रह के भाग के जा अपने माई बाप खिया। नाही हरामजादी नहीं, तू लइ लिया। ए, शाबाश। अउ लेबू, अउ चाहित है का हरामजादी? निकम्मी मनई है कि हमका हियाँ मिल गई, हमरे घरे में आई के मारी हमार घर बर्बाद कर दियो। निकम्मी कहाँ का, हरामजादी नहीं के। निकल जा हमरे घर में से, भाग जा हियाँ से। पट्टी नहीं तो हरामजादा कुत्ती नहीं है, अब्बे हम तोहरे पट्टा बनवाई दिया भाई। हाँ, नहीं तो प्लास्टर कराई दिया अब्बे तोहरे मुड़ा भाई। हरामजादी कुत्ती नहीं कहाँ का, चपराहिनी है कि हमरे घर में मारी से सब हमार घर का निर्बसाचार मचाई दे बे, अत्याचार मचाई दे बे, हरामजादी जब से आई बे। हाँ, नहीं तो जा चली जाता है अपने नैहरे। अरे बाबूजी, अरे बाबूजी, तोरे गोड़ी गिरी बाबूजी, अरे बाबूजी, अब ऐसे कहियो ना करबे, अब सब काम करबे, अरे बाबूजी खाना बना देबे हम, अरे बाबूजी बर्तन हम मांज देबे, अरे बाबूजी हम झाड़ू पोछा कुल कर देबे, अरे बाबूजी हम खाना बना देबे, अरे ससुर जी तू का तीन बार खाना देबे, अरे, अरे, अरे बाबूजी, अरे बाबूजी, अरे बाबूजी, हमारे मुड़ा ना पट्टिया बनाई देते, खुना सगरो बही जात बा। अरे बाबूजी, अरे बाबूजी, हमसे बहुत भारी गलती होइ गई। अरे बाबूजी, हम जाने होइत, ऐसा मार दिया बा तू हमका लाठिया से, तो हम ऐसे काम ना करे होई बुढ़ऊ। अरे, अरे राम हो, अरे, बुढ़ऊ का जाने कहाँ चली गई? अरे हमारे बड़की जीजू का जाने कहाँ चली गई, उनका खाना नहीं दे रहे। अरे राम हो, अरे बुढ़ऊ, जीजू का खाना आज नहीं दे रहे हैं। अरे राम हो, अब हमारे जीजू नहीं दे होते, हमारे पट्टी वट्टी बांध देती। अरे मोरी माई रे माई। नहीं तो हरामजादी, कहत रही नहीं, इनके माई बाप की हमार बिटिया बड़ी करतबी बा, बड़ी करतबी बाटे। घर से बाहर वाला सब पछारी डारे, पछारी डारे। तहन हे देखा, इनका बिटिया, एक महीना ना आए बाबा भैया, हे देखा था खाना है ना, सुख से बनाई के खवावती। केहू खाना मांगे देखा था, आज हमार बड़की पतोह तो उपास आई रही के, और हम तो उपास आई रही के। अब खाना बनाई झटन्नी, चपराहिनिया, हरामजादी कुत्तिनिया, खाली वही बुढ़िया का दे दिए बा खाना बस। ना हमका देबे, ना हमरे बड़की पतोहिया खाना देबे। आ तब के टपर टपर बाजत रही खड़ी होई के हरामजादी कहाँ के। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, तू तो माई कहत रही हो कि झगड़ा कइ लियो बुढ़ऊ से, जेठानी से झगड़ा कइ लियो, बूढ़ा से झगड़ा कइ लियो, अलगे बनाई के खायो। अरे मोरी माई हो, अरे माई हो, अब तो हमें बुढ़ऊ मारत है तो बूढ़ा ये ना मरिए। अरे माई हो, जौन सौर बताइ दियो तो, अरे हमार जेठानी आए वो मारे। अरे मोरी माई हो, अरे राम हो, अब हमें का करी, अब तो हमार मुड़वा फूटी गवा, सगरो खुना बह जात बा। अरे माई हो, अरे माई हो, चली, एका खुना पानी डाल दी, बंद होइ जाए, खुना बंद होइ जाए, चली, झाड़ू पोछा लगाई, खाना वाना बनाई, अब बुढ़ऊ का ले जा, दया वही, छूट जाए। हाँ चली, बाहर दुआर बहार डारी। केथुआ के झाड़ू, केथु के लागे बन्हना, केथुआ के झाड़ू, केथु के लागे बन्हना। अरे केथुअन के जीरा झरत है मोरे आंगना। उठाया लावियली नारी, झाड़ू दई दयांगने। सिकिया कई बढ़नी रेशम लागे बन्हना। अरे मोतियन कई जीरा झरत है मोरे आंगना। उठाया लावियली नारी, झाड़ू दई दयांगना। सिकियन कई बढ़नी रेशम लागे बन्हना। मोतियन कई जीरा झरत है मोरे आंगना। उठाया लावियली नारी, झाड़ू दई दयांगना। खाना पीना बनाई लिहन, अउ महारा दुआर तौ के बहारी डारन। अउ बुढ़वा अबहीं ना आए खाए, अना बड़की जिज्जी नहीं आइन। का जानी कल ये झगड़ा कर ले रहे, नहीं मारा आवती ना आए जिज्जी खाइन। अब का करी? जात हन हो, वही वत्ते से जात है, महारा ऊपर से वही से गोहराई दियो, अउ वहीं सरियो के लगा सुनाई, अब जिज्जी आ जाई हैं। या जिज्जी, जिज्जी, या बड़की जिज्जी, खाना बन गवा, जिज्जी खा। हमार माई के सहूर बताए दे रही, हम तो कहत हन बहिनी दीदी, कहत रही हमार माई की अपने जेठनिया से झगड़ा कर लियो, बुढ़िया से झगड़ा कर लियो, बुढ़वा झगड़ा कर लियो, आ तौ के अलगे हो जायो। अरे बहिनी जिज्जी, आ जैसे हम अपने जेठानी से झगड़ा करेन, आ तौ के बुढ़ऊ आए परे, फिर बुढ़ऊ से झगड़ा कर लियन। अरे मरी माई रे माई, अरे जिन कुछ पूछा बहिनी दीदी, अरे बुढ़ऊ जवन जवन लट्ठा मारिन कि हमारा मुड़वा भक भक फूट गवा। वही लागे हम कान पकड़ के उठे ना बैठे ना, वैसे भल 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 खुना पाता रहा, राम देखा दिया, गोइया मानी राम देखा दिया, जब वीडियो देखत के तोहरे सब जनिस कहा थियन। हाँ, तो बूढ़ा बुढ़ऊ से टकराए के नाहीं चाही। हाँ, नाहीं तो। अब बूढ़ा बुढ़ऊ तो घर दुआर रहत है, अब बूढ़ा बुढ़ऊ बैठा रहत जैसे शादी बियाह भा रहत है, तो बूढ़ा बुढ़ऊ टकराए जाए, जान लिया कुल कमाई गड़बड़ हो जाए। हाँ, नाहीं तो। जितना प्रेम से रहे काम बने, उतना टकराने से ना काम बने। हम तो बहिनी दीदी पाए गए, हम तो भाई समझ ही गए। बूढ़ा बुढ़ऊ से और जेठानी से कब्भौ ना अब झगड़ा लड़ाई करबे, बढ़िया आराम से रहबे। अपने माई के बात अब हम कब्भौ ना मानब, हाँ, नाहीं तो माई हमारी बताई रही कि बहिनी दीदी कि जेठानी से बाज परी झगड़ा कर लियो, अब बूढ़ा से बाज परी झगड़ा कर लियो, बुढ़ऊ से झगड़ा कर लियो, तो तुम्हें अलगे कर देंगे। अरे मरी माई रे माई, बप्पा रे बप्पा, ए हम तो जेठानी से झगड़ा किहन, फिर बुढ़ऊ से झगड़ा किहन, जवन जवन लट्ठ मारी, भक भक मुड़वा हमार चट्ट चट्ट दगत रहा। हाँ तो हे बहिनी दीदी, आओ चाची और भाभी, तोहरे सब जनी जब वीडियो देखत ही होयू, ऐसे अपने माई बाप के कहा ना मानियो, अपने सास ससुर के कहा माने के चाही, हाँ नाहीं तो। अरे सासू ससुर के घर में तो रहबू जाए के, तो उनके बात ही ना मनबू जो, तो काहे ना उनके सब बिगड़ाई रही है, हाँ नाहीं तो। जब उनके सबके बात ही मनबू, सब खुश रही है, तो जान लिया, तोहरे सब जनी खुश रहबू, हाँ नाहीं तो। देखियो हम दुइये चार लट्ठ पाई गए ना बहिनी दीदी, राम देखात है, हम एकदम बुढ़ऊ के चिरौरी करत करत हाथ गोड़ कान पकड़ के उठत बैठत हमार गति होई गई। अब देखा जब से बढ़िया सही से रहत हन, तब से जेठानी बढ़िया है, और बुढ़ऊ बढ़िया है, बूढ़ो बढ़िया है। हाँ तो बहिनी दीदी तोहरे सब जनी बतावत है, हाँ तो झगड़ा हल्ला नाहीं करे के चाही ससुरार वाले से, हाँ नाहीं तो। का वा रे छोटकी, का वा गोहरावती रहे हमका? हाँ जिज्जी, हम तुमका गोहरान, खाना बन गवा बाटे, चला खाई लिया खाना। अरे मोरी माई रे माई, केतना समझाए ने इनका छोटका का अपने, लेकिन हमार कहा मानी नहीं। देखा, बुढ़ऊ दू चार लट्ठ लगाई दिहिन, बस सोझा भाई गई। देखा, अपने आप खाना बनाई, फिर गोहराई हमका, वही दिन आए मांगे, तो खाना नहीं दी थी हमका हरामजादी मांगे से। देखी बहिनी दीदी, राहे लाग गई, पाई गई ना दू चार लट्ठ। आओ, ठीक ही हो गई, अपने बनाई खाना, अपने खाए के बलाई। हाँ तो भैया, और बहिनी, और दीदी, जिज्जी, और भाभी, चाची, जे हमार वीडियो देखत हुआ, तो ये वीडियो ना टुकुर टुकुर ताका, हाँ, नहीं तो चैनल का ताकि लिया जा सब जने, और का कहती वीडियो का लाइक करा, चैनल का फटाफट सब्सक्राइब कर लिया, और जाना ही लाल लाल घंटी ब्याह का दाब दाब करिए कर लिया जा। और अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की।